छोटे वाले हैं और बड़े सब कहाँ हैं? हेलो गाइस, आवाज बंद कर। Hello, welcome back to my YouTube channel। तो गाइस, देखिए मेरी साड़ी कैसे लगी आप लोग को। आशा नहीं, उम्मीद है कि आपको मेरी साड़ी बहुत अच्छी लगेगी। ये मेरी बुआ है। हाँ। बोला हेलो। हाँ। बोलो, बोलो बुआ, हेलो। बोला हेलो। कहाँ के? तो गाइस, सेलिब्रेशन हो चुका है। अच्छा। और बस सब लोग बैठे हैं। आया ना है? आए हो तो, हाँ। हाँ, हाँ, तो अब उल्टी पर बोली चवा। हाँ। लेडी बोलती। हाँ? ए, पेटीकोट वाला पहने होगा। हाँ। पेटीकोट वाला पहने होगा। यार, पहने हैं, उन्हें के। ए, जुतवा निकाल लो। जाए तो मैं चली के निकाले। ना जाए बा। जाए बा का करे, निकाले का हो? कहे तो संतोष और ना जाए बा। अरे, हाँ। के कहे? संतोष, निकाल, सोवा राम से पूछ ले। ना, ना। यहाँ आओ। अब आई ना आई है। तेरा जिया कोई कर दो, अब चलते हैं, हम का करें? बिलावर जीजा आई हैं, दीदी आई हैं। हाँ। सब आ गए। ए दीदी, चलबू ना 12 बजे? चला। ठंडी, पहले तो और ठंडी लग रही है। के का, तो मतलब खा देख, अपना देखत है। हम तो सब ओ, अपन देखत देखावत है। जान तो है, सुना, और दिन प्याज लगावत रहे, ये बहिनी इतनी होशियार है, मक्खन डाल दे। और एक वीडियो कॉल हो देखा, प्याज लगावत रहे, हो देखा, हो देखा, मछरी मारत है, हम गए आवत हम कहीं में, तो पाइप लग, लेकिन भाग ली। हाँ, तो का करी, जब वो समय तुरंत फोन आ जाए, दिखाई न देहा का करता काहे है। के बाबू भैया? बता, हमार रुका, मर्जी, पादत है। हमार मर्जी काहे के बाबू? हमार खेत, हमार घर। पूरा ना करना है। काहे के बाबू? और का? हाँ? और